रनवा ना उपजई कसेला हो, बने फूलई मादर। रनवा ना उपजई कसेला हो, बने फूलई मादर। ओही पर कई दरजी हो, उतरई एही पर। सैया कै सिला रुमलिया हो, चोलिया बूटेदार। सैया कै सिला रुमलिया हो, चोलिया बूटेदार। हे देखा हमरे सासू अम्मा के बढ़िया मचिया बिछाई ले हैं, बैठी गए हैं, और केतना बढ़िया से गावत हैं गनवा। रनवा ना उपजई कसेला हो, बने फूलई मादर। ओही पर कई सोनारा हो, उतरे एही पर। सैया कई गड़ा सिकड़िया हो, बेंदिया लटकनदार। सैया कई गड़ा सिकड़िया हो, बेंदिया लटकनदार। ए सासू अम्मा, सासू अम्मा। का पतोहिया, का? का कहत या दुलहिन, कुछ कहियो है? हाँ सासू अम्मा, हम कहन कि 200 रुपया दे देतिउ। का कहे दुलहिनिया, पतोहिया का कहे? अरे सासू अम्मा, हम कहत हैं 200 रुपया दे देतिउ। का करबी दुलहिनिया 200 रुपया? कौन काम परि गवा 200 रुपया लेबू तू? अरे सासू अम्मा, ये कहत रहे ना, गर्मी बहुत तेज बाटे, कंची नवरतन वतन पाउडर वाउडर लइ लेइत, गर्मी में लगावे कहे देखतिया, मारे अनहरी के होई जाती बा, नवरतन पाउडर लइ लेइत, और नवरतन तेल लइ लेइत, ठंडा रहत है, मुड़े उड़े बठुआ कइ टाई। आ बिंदी उंदी लइ लेइत, आ नखुन पालिश लइ लेइत, मेहावर लइ लेइत, आ सेंदूर उंदूर खरीद लेइत सब चीज। ठीक बा दुलहिन, हम लिया लइ जा खरीद लिया। आ ललकी से ना बताई कि सासू अम्मा हमका इतना पैसा दे हैं सामान लिए का, नहीं तो उहो बब्बे आई मांगे। हाँ लावा सासू अम्मा, हम बताउब ना जीजी से। जेतना पैसा सासू अम्मा दइ दिहीं, जातिया चली जाबे बाजार आज हम, आ टिकुली खरीद लियबे बढ़िया, जवन नगाही रहत है, नगाही टिकुली लइ लियबे, काजल लइ लियबे, लाली लइ लियबे, आ नवरतन तेल लइ लियब, नवरतन पाउडर लइ लियबे, आ नखुन पालिश लइ लियबे, आ मेहावर लइ लियब, सेंदूर लइ लियबे, आ लाली लिपस्टिक मेकअप वाला सामान सब खरीद के धइ लिहे रहबे, काहे से जब कहूँ आवे जाए के होए, जइहा झटपट लगाइ ली, चोपड़ लिए, तैयार होइ जाई। नहीं तो नहीं लड़का भतार काटो धरे हैं मेकअप वाला सामान, और अपने नैहरे से लइके आए रही। आ एक दिन नौता जावा जात रहा खाए, कहन लावा हमहू लगाइ दी जीजी थोड़ी के, जब कहा दे हुए, हैं, हमहू खरीद के धइ लियबे, चाहे जहाँ जाब चोपड़ लियबे। अरे अंडोले से बालम पीपर जहाँ नाय, अरे अंडोले से बालम पीपर जहाँ नाय। सासु पहिरी लुगरी, ननद पहिरी चुनरी, सासु पहिरी लुगरी, ननद पहिरी चुनरी। हम पहिरेउ सड़िया सहरा जहाँ नाय, रयन डोले से बालम पीपर जहाँ नाय, रयन डोले से बालम पीपर जहाँ नाय। ये सारा गाना बजाना तो हमरे बूढ़ा कनी ये तारे उमरी में आवत बाटे। आ जब जवानी रही होइहैं, केतना गावती बजावती नाचती रही होइहैं। कहूँ शादी बियाह परि जात रहा होए तब। ये कथा में ये जान लिया, जवान जवान गाना गावती रही होइहैं कि पूरा गाँव हिलाई दियती रही होइहैं। या सासू अम्मा, सासू अम्मा, आ देखा ही कि मारा कहे रहन छोटकी पतोहिया का कि बताई सुना ललकी से, हमरी जान बताई दी थी, तब इहो आ गया, अब इहो पैसे मांगे। का बा दुलहिन, का बा पतोहिया, का कहती यहाँ पतोह? अरे सासू अम्मा, हम ये कहत रहे हैं कि आज बाजार ही आटे, आ जवैया रहना बाजार, आ 500 दे दिया, तू चली जाएगी बाजार। अरे मोरी माई रे माई, का रे पतोहिया 500 काव करबी? ये तारा पैसा तो हमरे नाय ना कि जैसो जे मांगा तैसो घर से निकाल के दे दिए। हाँ, नहीं तो। अरे अब 100-50 कहे होतू तब झट से निकाल के दे दिए। अब 500 मांगत यहाँ, 500 तो नाय ना हमरे पास पैसा। मजाक ना करा सासू अम्मा, दे दिया जाती है बाजार। आखिर 500 पे का खरीदबू दुलहिन? 500 लेके जाबू। ए सासू अम्मा, अरे जाबे बजरिया मा तो गोलगप्पा खाई लिया भाई, और चाउमीन खाई लिया भाई, चाट खाई लिया भाई, बर्गर खाई लिया भाई, और साड़ी खरीद लिया भाई, हरदम पहिरे के ताई एक ठी, और टिकुली सिंदूर खरीद लिया भाई, काजल लाली खरीद लिया भाई, और का करे ताई मांगत है सासू अम्मा, का हुआ हम उड़ावे पुड़ावे ताई थोड़ा मांगत है ज्यादा फाजिल। हाँ, नहीं तो। अरे दुलहिन, अबही तो सदिया मनी मारे साड़ी निसाड़ी आई रही, निधरी आए बक्सवा भरा बा। वका कुल पहिरे, सब जनी पहिरे, फारा पहिर पहिर, तबही लागे साड़ी लुगा खरीदियो। हाँ, नहीं तो। अरे ओतना कुल्ले साड़ी धरा बा, अबही खरीदा रहा, बक्सा मार साड़ी, साड़ी भरी जात है। पहले ओका कुल पहिरत जा। माने के बा कि बुढ़ंचा हमरे बड़ी चालाक हैं, होशियार हैं हमरी जान। देखा छोटकी मांगी तो लप्पा से दइ दिहिन। हम मांगत है तो कहत हैं, "हइये नाई बाटे, पैसा वही नाई बा।" ए तू सासू अम्मा जाई की सब तैयारी भया है, जाती हैं। अब चली गई है तो हम अकेले जाब। ए दुलहिन जाब नहीं भैया से मांग लिया, हमरे पास बाई नहीं 500, हम धरे नहीं है 500, 150 कहे हो तू तो दइ दिए। 500 हमरे हइये ना का दिए, जाब नहीं भैया से मांग लिया। ए सासू अम्मा, जब हमार खर्चवा बड़ा महंग लागत बा, तो हम फिर चली जाई कहूँ कमाए, इंटरव्यू देई, नौकरी पे चढ़ी जाई, नौकरी करी, और हमहू कमाबे, हमरे मालिक कमाइहैं, छोटे जने कमाइहैं, यही घर दुआर छानी के बाटे, बढ़िया पक्का घर बन जाए, और तोहरे सब पे खर्चा देख लेबे, अपना खर्चा देख लेबे। अरे का कहत है दुलहिनिया, कमाए जाबी तै? केतना हमरे सबके बेइज्जती होए, कहिए, "हे देखा, इनका पतोहिया चली गई ड्यूटी करे, खर्चवा नहीं पूर करे पावत रहे, इन सब जने तबे तो चली गई कमाए।" जा सासू अम्मा, तू मुँह जवन बात किहियो। अरे पहले वाले मनई रहे हैं तो ये कुल सोचत रहे हैं। अब कई मनई हैं, जितना बेटवा पढ़त है, उतना बिटिया पढ़ती है, बेटवा नौकरी करता है, बिटिया नौकरी करती है, बेटवा कमाता है, बिटिया कमाती है, पतोहिया कमाती है। तब तक देखत यह मनई, बड़ मनई बन जात बा। अब के जमाना में देखत यह बूढ़ा, केहू के कच्चा घर बा छानी के, यह तोहरे घर छानी के हम देखत है, ये तो हमरे माई उठिया केहू के नाई छानी छप्पर के घर, राही में चली आनी है, सुनल कहूँ छानी छप्पर के घर ना आए ना। ई कुल सोच बेकार है सासू अम्मा। जब बिटिया बेटा पतोह सब पढ़े न है तो आगे बढ़ाई दिया सासू अम्मा, तब काहे रुआ कटिया हा, अड़ंगा ना डारा, आगे बढ़ाई दिया, देखा तो घर दुआर बनी जाए, गाँव वाले देख देख जरिहैं वैसे। अच्छा जा दुलहिनिया जा भैया से पूछ ले, और जा पैसा मांग ले भैया से, जा बजरिया चली जा, अपन खरीद ले जौन खरीदे के हुए, हमरे बाई ना 500 नहीं दे दी जब। अरे मोरी मैया रे मैया, दैया रे दैया, अरे बप्पा रे बप्पा, आज कहूँ हमारा पतोहिया चली जाए, नौकरी ड्यूटी कराई लागे और पैसा कमाए लागे। राम देखा थी जीजी लोग, अब भाभी लोग, एकदम जैसे रानी बनी रही थी, बैठी रही थी मचिया खटिया बिछाई के, का पतोहिया हमार रानी बनी जाए, हमका तो नौकरानी बनाए ले, तो हमका दौड़ दौड़ काम करे के पड़े, कहूँ झाड़ू मारी, कहूँ झाड़ू मारी, कहूँ पोछा लगाई, कहूँ बर्तन धोई, कहूँ खाना बनाई, यही कुल हमें करे के पड़े। तो बेटवा से अपने हम कह दिए भाई, पतोहू के नौकरी पे जाए ना दे। हैं, नहीं तो कुछ हम खर्चा दे दिए भाई, कुछ हमार बेटौना खर्चा दे दे, अपने यहीं रहिए, नहीं तो बेइज्जती कितना हुए गाँव दिया समा। कहीं ये देखा मोटका अपने पतोहिया खर्चा ना दे पावत रही, तब पतोहिया चली गई ड्यूटी करे। हाँ, नहीं तो सब जनी बाजारी तैयारी हो गए हैं, निकरे निकरे भए हैं। बूढ़ा से कहेन पैसा दइ दिया जाई, चली जाई बजरिया। कंची जाई, गोलगप्पा खाए आई, पानी पूरी खाए आई, चाट, चाउमीन, बर्गर सब खाए आई, लाली, लिपस्टिक, काजर, सेंधू, टिकुली सब खरीद लाई। लेकिन बूढ़ा दिहनी नाहीं पैसा, कहीं जावे भैया से मांग लिया। चली देखी तो मालिक हमरे दिया थे कि ना दिए थे, काउ कहता है, काउ नाहीं कहता है। ए, नहीं तो अगर ना दिहन पैसा तो फिर जान लिया कि ठिकाए ना, हाँ, नहीं तो। अरे भाई रे, थका लागे भवानी के फूंका पड़े। अरे हे, हे, हे मालिक, हे मालिक, अरे हे मालिक, हे मालिक, सुना था, ओ हे मालिक, हे। तो सब जनी तैयारी होके निकल गया है। आ इनका गोहरावत है, बोलता ही ना है। का जनी नहात है बैठ के, का जनी सोवत है, मुड़ो को लौटावत है के। है नहीं तो। भवानी की जाए। हे मालिक, हे मालिक, मालिक हो। अरे राम रे, थका लागे भवानी की जाए। हे मालिक, हे मालिक, मालिक हो, हे मालिक। अरे भगवान, ई कवन बीमारी होइ गई, का मलकिनिया का हमरे? ई घुरचती बाटै, दौड़ती बाटै, कूदती बा, फानती बाटै। का होइगा रे मलकिनिया, का होइगा? हे मालिक, मालिक हो, हे मालिक, मालिक हो। अरे भाई हो। आखिर का बा रे मलकिनिया, मारी दौड़ डारत है, का भवा? का होइगा बा? कथुआ का मारी दौड़ी है? अरे मालिक, अरे मालिक। और ये बताओ कि हमरे ऊपर मारी चढ़ी चली आवत है, खपड़ा चढ़ के बताओ का है, का नया? अरे हम ये कहा था मालिक ना, सब जनी बहरिया नहीं है, बाजारी जाती है, तो हम कहला हमहू चली जाई बाजारी, बाजारी। अकंजी जाबे तो गोलगप्पा वोलगप्पा खाई लिया भाई, चाट चाउमीन खाई लिया भाई, आओ टिकुली सिंदूर काजल लाली सब खरीद लिया भाई, अच्छी साड़ी खरीद लिया भाई। तो जाई चली जाई बजरिया, सब जाती है बहरिया नहीं है। का करे बजरिया चली जाबी मालकिनिया? अरे साड़ी वाड़ी तो हम ऐसे खरीद लाई थी तोहरी, तो सब चीज टिकुली और सिंदूर काजल और लाली सब तो हम खरीद लाई, का करे जाई बजरिया रे ललकी? नहीं, हम जाब आज बाजार, हम जाब तो जाबे बाजार। सब जनी जाती हैं, रोजे जाती हैं हर बाजार का। अब की हमहू बाजार जवैया हैं, 500 दे दिया हमका, हम जाब बाजार करे। अरे मोरे बापा रे बापा, दैया रे दैया, करिया मालकिनिया, सड़की पर काम करे जाई थी, अच्छा वैसा पाई थी, आ 100 रुपया का साग सब्जी ले आई थी, आ 500 तो एक दिन में जो उड़ाई दिया भी, त का बटुअर के घर दुआर बनाए मिले, देखत अच्छा नीचा परे घर आटे, कहन कमाई वमाई के कंची घर वार बनाई लिया जाए। अरे, ई सब तो हइये बा, घर दुआर बनावे के बा, हमहू जानत हन। लेकिन हमका ई बतावा पहिले, पैसा तो दिया था 500 कि नाहीं? हम बजारिया जाब त जाब। नाहीं मालकिनिया, 500 नाहीं ना, का तू सब कहतू तब बहुत दे, 500 मांगत यहाँ, कहाँ 500? 500 तो हमार रोज के मजूरी बचत है, तो एक दिन का मजूरी तुम्हें एक दिन में दे, बाजार चली जा, बूढ़ा बूढ़ा चली जाऊ। अच्छा, तो हम पढ़े लिखे हन, फास्ट हन, और एक नंबर पे हन, और जात है इंटरव्यू दिए, और इंटरव्यू दिए भाई, और पास होइ जाब तो जान लिया हमार नौकरी लागी जाए, जात है ना हम नौकरी करब, और हमहू कमाबे, तुहू कमाया, तब 500 तू कमाबत, 500 हमहू कमाबे, 1001 रोज के होइ जाने मानी। अब पैसा बटोर बटोर घर वाला बनवा लिया जाए बढ़िया, बढ़िया दुई तल्ला घर बनवा लिया जाए, एकदम झक्कास। मनई सब बखाने लगिहैं, ये देखा, मोटका कइ बेटा पतोह, दोनों मिलके कमाई के घर दुआर बनाए लिही। लेकिन मलकिनिया तै कमाए जाबी जब, त इहे गाँव वाले कहिहैं सब कि मोटका माई पुतौ खाए के ना दियत रहे होइहैं पतोहिया का, तबे चली गए, कमाए चली गए, कमाए का पठाई देहे यहाँ। जा मालिक, तुहू जवन बात करत है। अरे वही की तरह अब के जमाना में लड़की और लड़का सब पढ़त हैं, पढ़त हैं, लिखत हैं, पढ़त हैं, लिखत हैं, आगे बढ़त हैं, रुपया कमात हैं, लड़का कमात हैं, लड़कियों कमाती हैं, वही चाहे तो लड़की लड़का सब बराबर पढ़ाती हैं। अच्छा ठीक बा मलकिनिया, हम जाई माई से पता करी तब बताई लागे। आई भवानी की जाए, ढेर दिन भवा आए रहे, हमरे बहिनिया घर का जनी कहाँ बा, पौती ना आया ना घर है, का जनी ये ही आटे, ये देखी का जनी है, छानी के घर पर रहा। हे, ये तया, ये क्या ना हमार बहिनी बैठी है। कब से भवानी की जाए बहिनी, कब से हियरत हियरत है, आवती है ना, घर ही नहीं पावती है, तो हराम फुलाई के। जा जीजी, तू जैसिया आया वही साल भर में हर साल ये आवा करत हूँ, हमारे घर ही भुलाई गए। अच्छा, आवा जीजी, आओ, बैठा, बैठा। हाँ जीजी, हाल चाल ठीक बा? जीजा उजा ठीक है? गेदहरा उदहरा ठीक है जीजी? हाँ, हाँ, बहिनी सब ठीक है। गेदा गेदहरा सब ठीक है, ठाक है। तोहरे जीजो ठीक है, ठाक है। आ यही से जात रहे, कौनो काम रहा, काम कर रही हम, जो यहाँ रहन बहिनी अखियाँ अपने लेते चलते, तो यहीं छोड़ के गए तोहरे गाँव के एरिया बहिनी। आओ, ढेर दिन है, हम भुलाई गए ना। अब वहीं जाए के भवानी की जाए। घरे बारे हमरे ना ध्यान रहा, कहाँ बा, कहाँ ना बा। आओ, अरे बहिनी, पतोहिया वतोहिया तो ठीक ठाक ही रहत है? अरे जीजी, दुल्हनिया ठीक ही ठाक ही रहत है। दुल्हनिया, ए दुल्हनिया, पतोहिया, अरे पानी वानी लेके आवा है, तोहारी मौसी आया है, बड़की मौसी आया है, तोहार जीजी हमार। लेकिन मौसी हमारे एकदम हमारे सासू अम्मा खानी है, दोनों जनी लागत है कि हाँ, बहिनी बहिनी हो दिया खाए, एक्कै खान मुँह बा दोनों जनी के, वत्ता तै बड़ा दोनों जनी का मुँह बात है। ला, ला दुल्हनिया पनिया दे, ये तो है मौसी, जीजी पिया पानी ले आए दुल्हनिया। ले मौसी, मिठाई खाई लिया, पानी पी लिया। गोड़ लागी मौसी। और ठीक ठाक यहाँ मौसी? खुश रहा दुल्हन, खुश रहा। दूधो नहा, पूतो खाला। जीजी मिठाइया खा ले, पनिया वनिया पी ले, तब बतलावा जाए। अरे बहिनी, खावा काहे ना मिठाइया? हे देखा, कहियर के दुल्हनिया मिठाई लाई के दे बा, त काहे ना खावे? नम, नम, नम। अच्छा हे बहिनी, कहूँ बाजार से मंगायू, बड़ी बढ़िया मिठाई बाटे। हमहू अपने गदारों ताई ले जाई, अगर 2 किलो खरीद के। जा जीजी, तहूँ जवन बात करा थे। हाय बजरिया जवन हमरे सबके वही बजरिया वहाँ से तो लेके हमार भैया आए रहे खरीद के। ई बात ना है ना जीजी, ऐसा ही हमरे मीठा उठा धरा रहा चाहिए, चाहे जब आए, आए बारा वही मारा लाई के धरे रहा थे भैया हमरे। नम, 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 बहुत ही बढ़िया मीठा बा लेकिन। हे, यह वाली बढ़िया बा, हे, यह बढ़िया ताजिन ताजी बा। कुल ताजिन तो देखाती बाटे, बहुत सुंदर मिठाई बा। जीजी तहूँ जैसी है, अरे सुंदर बा, नीक बा, ताजी बा, खाई लिया। वही के बारा तो दुल्हनिया लाई के दीस कि हमार मौसी खाई लिए। हाँ बहिनी, नीक तो बा, लेकिन कुल ना खाई पाऊ। हाँ, लिए तू खाई लिया। ए जीजी, हम ना खाब, ला ले जाई खाई आई। नहीं, अच्छी अच्छी लगी है। ओ, ओ, ओ। अरे माई, वही के मीठा खाए के पानी पिए ना, वही के तो अघाई गए ना, एकदम रांधे कहती है ना बहिनी, एकदम अघाई गए, सना मन्ना होइगा हमारे पेटवा। अब खाना पीना हमें कौनो काम नाई ना। आ जानी बहिनी, हम आई हैं, हमरे जरा ये तैयारी भई जाते, चलती हमार बैठुआ लेती हूँ। तोहरे अबहीं तैयारी ना हुए, बदियम छोड़ा थे तोहरे, तो अब तोहरा बैठुआ ले भाई। अच्छा, अच्छा जीजी, यही ताई आई है। चलो, चलो, तो जीजी, चल तोहर बैठवा आई। आओ, अबहीं हमार लेट बाटे, अबहीं 10 दिन लाग जाए हमरे, जरा ही तैयारी हुए बा। चल, चलो, तोहर बैठवा आई, दुल्हनिया है, ये बाटे हमरे, अपन घर दुआर देखे, दोनों जने अपन रही हैं, देखी हैं। चल, बैठवा आई। हाँ, चलती बहिनी, बैठवा ले, तू जल्दी बैठी जा। हमहू आई तोहर बैठवा ले। आ गाँव को दो चार मनई गिन लेबे, तू रहबू, हम रहबे। हमार बिट्टी रहे। अरे जीजी, जरैया रैया उखरुआई है कि नाय? आती बहिनी अकेले के मारा कहाँ हम जरई वरई उखाड़ लेवई, मारा हम चली आन। कहीं चली अपने बहिनी का बलाए लाई, वही लागे उखाड़ा जाए जरई वरई। चलो जीजी, चल हाली हाली तोहर धान वान लगवाए आई। अच्छा, तब फिर हम चलत है ना मालिक हियाँ, सासू अम्मा हैं, तू है, दोनों जने अपन देखिया। आओ, कमाए है तो पैसा हरी हरी फूकिया ना। बचाया पैसा। और हियाँ तू बचाए रहबा, हुआँ हम पैसा बचाए रहबा, बटुअरे रहबा अपन ढेर के। और हुआँ से आऊ बाहर से, और दोनों जने पैसा मिलावा जाए, ढेर पैसा हो जाए, तनी घर बनवा लिया जाए, दू तल्ला के। आ जाने मालिक, आ बढ़िया मजे से रहा जाए, देख देख यारी बगल वाले जरी हैं। अब वहीं जरा सुलगाई दिया, हाँ, नहीं तो यही छानी में रहा था, तब तो ना यारी बगल वाले आवत हैं, कहत हैं, "चला हमरे घरे वाली जा।" हाँ, नहीं तो। लेकिन मलकिनिया मायू नाई मिली हमसे। हम आयन त मौसी आई रही, मौसी के साथ माई जात रही, हम टुआ के नाय, मौसी के साथ माई के धान वान बैठुआवे। अरे तब फिर का भवा, मौसी खिया गए हैं, इनी सासू अम्मा तो आ जइहैं एक दुइ दिन में, काम ही रही हैं। अच्छा जा मलकिनिया जा फिर, लेकिन मनई खान रहिउ, नाहीं तो कहा कि है, नाहीं तो हुआँ देस परदेस मा जाइके। ठीक बाय मालिक, हम मनई खान रहबै, हुआँ कौनो पागल ही ना है ना, पढ़ी लिखी है ना, दिमाग बाय हमरे। ठीक बाय मालिक, जा तू खावा, हम चली जाबै अब। गइनी मलकिन हमरे कमाई गइनी, का करी, हमरे कमाने पूरा हुआ तो है ना ना। सड़की पर काम करे जाई थी, 500-600 पाई थी, वही में अपन घर का नून तेल, साग सब्जी दाल चलाए, चाह पत्ती आए, जीरा पापा नमकीन आए। अब पैसा ही ना बटुरी पावत, अब मलकिन हमरे गइनी कमाए। अब दोनों जने कमात, वही लागे घर बार बनवा लिया जाए। चली खाए बाई यही जाई, देखी बेलनिया सींचे लायक होए, सींच दिए। माई हमारी चली गई मौसी खिया बैठुआवे, आ यारी सींच उच दी, तैयारी रह जइया, मौसी हमारा आई बैठुआइए, जरा ये हूँ। भाई भवानी की जाए, माई हमारी चली गई बा, ना बा, आ मलकिनिया हमरे चली गई, खनवा ना त धसत ही नाई ना, खाइन का नाई मन कहत बात है। धैर्य था संझा खावे, भूखिए हराई गए। दुलहिनिया, या दुलहिन, पतोहिया, तो बोलती नहीं दुलहिनिया हमरे कानी, सोई वही गए। जाना माई हमारी आई गई, मौसी के धनवा बैठुआई के। अरे भैया, दुलहिनिया, दुलहिनिया बोलाए, दुलहिनिया बोलती नाई ने, सोई गई जा का? वह रहते खाना वाना दे दिए थी। खाए ना वाए नहीं, तोहरे मौसी खिया सोई से भाग गया है ना। धान बैठा। धान बैठी बैठी गवा, हम कहें चलिए अपने घरे, देखी बियरन वरन तैयार हुए, हमरे बैठावा जाए। अरे माई, वो तो चली गए। का कहा था भैया, वो चली गए? कहाँ का चली गए आखिर? अरे माई, वो चली गए, कमाए चली गए, परदेस चली गए। कहिस कि घर बार बनी नाई पावत भाई, छनिया घर में रहा जात है, चुआत है बरसत तौ, सोवे नाई मिलत, वल्ले नाई मिलत, और तू हियाँ कमा, तू सासू अम्मा रहा, और हम जाई हुआँ कमाई, और दोनों जने कमाई के घर दुआर बनाई लिया जाई। जा भैया, तू काहे का जाई दिया? आ कहूँ दुलहिनिया कमाए लागे पैसा वैसा, तब तो जान लिया तू का मारे लाते से, आ हमका तो नौकरानी बनाई ले, नौकरानी। आ अगला का सासू अम्मा कहत रही, तो नौकरानी कहे, आ पूरा काम हमसे करवाए, तुमसे करवाए, अपना रुपया कमाती रहे तो देखे कैसे रहे, हुकुम चलाए रहे, तू का दौड़ाए रहे, हमहू का दौड़ाए रहे। हमारी बगल के मनई जे सुने, कहिए, "हे देखा, ये माई पुतो खवाए नाई पावत रहे, तब चली गए, परदेस चली गए बा कमाए।" चुप हमार माई, तहूँ ऐसे है, कौन ससुर का कहे? अब इतना तो मनई लड़की लड़का सब बराबर पढ़ावत है, जइहे लड़की कमाए, लड़का कमाए, कौन ससुर आए बोले? है नहीं तब, जो कहे वो कहे मुँह तोड़ दिए भाई। हैं, एक साल हमार मलकिनिया कमाए ले, तब आए तो देखियो बढ़िया झकास घर बनवावा जाए माई। चिंता ना करू माई ताई। तोर पतोहिया कौनो यस तस नाई ना, बढ़िया बाटे, दिमाग बा वगैरह, बुद्धि बा, सही संस्कार बाटे, उ अच्छे घर के लड़की आटे माई। आ जनी भैया, नहीं तो रुपया कमाती रहे हवे तो बैठ के हुकुम चलावे। हाँ भैया, इतना दिन तो होई गए, कहिया ले आए दुलहिनिया, हमारे तो बड़ी मोह लागत है। जा माई, तहूँ बहुत महाथी अपने पतोहिया का लगी। अरे, अब एक साल हुए वाला बा, अब वही वाली बाटे। और आज संझा फोन करब त पूछब कहिया आई, कहिया ना आई। अब बेटा ना तो हमारा बहुत खुश बाटे, लेकिन राम दे कहत हैं, भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, जीजी लोग, हमार तो ऐसे जो कांपत बाटे, कहूँ पतोहिया रुपया कमाए लागे, तब तो हमका एकदम नचन नचाए रहे, नचन नचाए रहे। कहूँ कहे सासू अम्मा बर्तन माज लिए, तो कहूँ कहे सासू अम्मा खाना बनाए लिए, तो कहूँ कहे सासू अम्मा धोती छाँटी दिया हमार। अरे मरी माई रे माई, ना कहीं पढ़ी लिखी पतोहू से शादी करे लागेन हम, है नहीं तो। देखे माई, देखे, कहा तो है ना कि एक साल हुए वाला बाटे, मलकिनिया आवे वाली बाटे, फोन करब संझा के। देख पछवा मलकिनिया आए गे, देख तोर पतोहिया आए गे, माई देख। सासू अम्मा गोड़ लागी, सासू अम्मा गोड़ धरी। आई गई दुलहिन, आई गई हमार पतोहिया। खुश रहा, खुश रहा दुलहिन, दूधो नहा, पूतो फला। हाँ, करे पतोहिया, ये बोली का हमारी लदा ना लादे है, घर रखती आवती है। अरे सासू अम्मा, ये हमारा कुली कपड़ा आए दुई नंबर हैं। आए, अपने मालिक की ताई तीन चार सेट लाए आए हैं, तोहरी ताई दुई तीन सेट लाए आए हैं, मौसी की ताई लाए आए हैं साड़ी, अब बड़की बूढ़ा की ताई लाए आए हैं साड़ी, अपने माई की ताई लाए आए हैं साड़ी, अपनी ताई लाए आए हैं। आओ, जानी सासू अम्मा, एक महीना का छुट्टी में आए हैं, आओ, एक महीना रहबे तो कभी नहीं चली जाबे। काव कहे मलकिनिया, काव कहे? एक महीना छुट्टी आए है, फिर चली जाबी? हाँ, हाँ, मालिक, अब झटपट मिस्त्री यारा, और ठियाका पर दे दिया, हाली से घर वर बन जाए। एक महीना जइहा हम रहबे, एक महीना में बन के कंप्लीट हो जाए। और घर भोज वर भोज कराई दिया जाए, और नचना वचना कराई दिया जाए, सबका बलाई के टोला पड़ोसी के मानई का। हाँ, और का, तब फिर चली जाबे। ए, अपन तू दोनों जने हियाँ देखे, हम हुआँ कमाबे। और अबे देखाई सासू अम्मा, चलो देखाई केतना रुपया कमाई के रहे हैं, दुनिया ना रुपया कमाई ले हैं। देखावे का बाटे, ले सासू अम्मा तू धई लिया, और मालिक धई लिए। काहे से घर वर बनवावे के बाद सब सामान लावे के रहे, तो तोहरे दुई जने के तो मंगावे के रहे। तोहरे दुई जने मालिक हुआ, और अपन धई लिया। लिया सासू अम्मा, तू धई लिया और ये मालिक हमारे धई लिए। कहिए दुल्हनिया तो एतना रुपया कमाई ले, एतना रुपया कमाई ले, एतना दिन में एक साल में। और का सासू अम्मा, एतना रुपया कमाई ले ना भाई, यही भाई गाँव में धरे है ना वो रुपया। एतना तोहरे दुई जने रख लिया और हम रखे रहा थोड़ा थार। आ सासू अम्मा आज से काम ना करू, आज से काम माँजना धोना खाना पीना सब कुल करब। और झट्टे फट्टे मालिक बुलावा मिस्त्री, आ ठेका दे दिया, फटाफट घर बन के तैयार होइ जाए। हाँ, ऐसे देख देख आरी बगल वाले का छाती फाटे, घर बनवावे एक लागे दुई तल्ला का। हैं, झक्कास बढ़िया। अरे पतोहिया दुलहिनिया कहीं तो कमाल कइ देहे, कमाल। हम तो कहेन कि हमार दुलहिनिया जाती हमका नौकरानी बनाइ के रखी दे। जा सासू अम्मा तुम जैसी है। अरे जस माई हुआ वस माई खान रहे के परे तुमका भाई। हम गदहरा होई तो गदहरा खानी रहब, काहे तुम्हें नौकरानी बनाइ दिया भाई? हाँ, ऐसा कहूँ हम पागल हैं, पढ़े लिखे ना है ना, का जाना। भैया, भैया, जा जल्दी झटपट मिस्त्री बुलावा और ठेका दे दिया। और वो जौन बड़की मशीनिया आवत है, मसाला बनावत है, वही मशीनिया आए, अब अपने मसाला बनाए, अपने सब जने फटाफट बना के धइ जाइए, दुइ चार दिन में घर तैयार हो जाए। हाँ रे माई, बहुत जल्दी अब घर बन जात है। कैसे बड़ी की मशीन ही बाटे, ये घाम मसाला बनत है तो एक दवाल पूरी हो जात है, तो दुइये दिन में तो घर बन के तैयार हो जाए। ठीक है भाई, चला मालकिन नहा धोबा, खा पिए तोहरे, तब हम जातन मिस्त्री हेर लियाओ। जा माई, खावा खाना वाना। हाँ भैया, अब तो खाबे करबै। हम तो बड़े चिंता में रहे ना, लेकिन दुलहिनिया हमार बढ़िया बाटे, सही संस्कार बाटे, बढ़िया सहूर बाटे, पढ़े लिखे बाटे भाई, तो काहे ना सहूर रही। चला बुढ़ापा हमारा सुखल हो जाए। हाँ, हाँ, चला सासू अम्मा खाना पीना बनाई, झटपट खावा जाए। आ यही पैसा वैसा ले जा तोहरे सब धरा, बैगे लावा हम लेके चली घर में धरी। या भैया ले जाते पैसा घर में धरते, नहीं तो भाई दुलहिनिया का आवत देखे वही हमारे घर जने आई है तो कहीं ये देखा है तो पता ही बहुत पैसा कमाई के लाए बा, कहूँ डाका वाका ना डाल दिए। भाई भाग कमाई ताहूँ जैसी है, डाका फाका वाला जमाना चला गवा। अब मोदी सरकार भवा आए, मोदी का राज पसार भवा बाटे। और गुंडागर्दी सब खतम होइ गए जाने माई, जहाँ डाका ढूका डारी है वहाँ पकड़ के मोदी मिलवर के धाई गई हैं मछिया खान। है नहीं तो, नहीं तो जहाँ चोरी में जे पकड़ा जात बा जाने माई, वो करे घर भाई बाबा बुलडोजर चलाई दिया था, एकदम सफा हो जात बा। वही डर के मारा केहू चोरी चमारी नहीं करत, गुंडागर्दी खतम होइ गई माई। आ बताओ, हमारा दुई तल्ला घर बन जाए बढ़िया झक्कास भाई। आओ बढ़िया, हमार मलकिनिया कहा दिया कि गाँव भरे का सबका बटोर के नचना कराई दिया भाई, घर भोज करवाई दिया भाई। एक लागे एक दाई हमारे मलकिनिया के परदेस कमाई ड्यूटी पर लाग के, असलिए भरे में घर दुआर सब बन के चकाचक हो जाए। आ जाई पैसा धरी घर में फट से जाई, मिस्त्री बुला के लाई झट से घर वर हमार छानी वानी लागे उजाड़ डारी। चला, अब जतना हम कमावे, वही चार गुना हमार मलकिनिया कमाए, तब तब भाई घर दुआर बन जाए, बढ़िया बड़ मनई हमारे सब हो जाए, माई भाई हमार रानी बन के रही। अरे राम, अरे राम। जानो कहा थी, मोटकी के पतोहिया गई रही कमाए, आ कमाए के आए बा, बढ़िया झक्कास दुई तल्ला घर बनवाए बा, घर भोज करावत बा, नचना करावत बा। जाई देखी तो, केतना कमाए लाए जाते मोटका के पतोहिया की घर दुई तल्ला बनवाए ली, आओ नचना करावत बा दुआरे भाई। अरे कहाँ चटकीला पतरका तोहरे तैयारियाँ उधर आई परी यहाँ। अरे बड़की जिज्जी जानो कहा थी कि मोटका के पतोहिया गई रही परदेस कमाए, और कहा थी बहुत कमाए के लौटी बाटे, बढ़िया दुई तल्ला घर बनवाए बा झक्कास, और नचना वचना करावत बा महाराज। हाँ बहिनी, सही बात है, हमहू तो सुनेन है, हमहू जात हन देखे, चली देखा जाए तो केतना मोटकी पतोहिया परदेस गई कमाए ली, दुई तल्ला घर बनवाए ली, नचना करावत बा। कौन चीज है नचना बहिनी, चला देखा जाए तो कौन चीज अपने सब देख आई। हाँ जीजी, चला हमहू है निकली रहे ना कहन, ये गाँव भरे में हुआ तो बाकी मोटकी पतोहिया परदेस गई रही कमाए, और कमाए के आए बा दुई तल्ला घर बनवाए बा बढ़िया झक्कास, और घर भोज करावत बा, बढ़िया महारे पर नचना करावत बा, तब के फिर चली जाए कमाए। और तब तक चटकीला, मोटकी तो बहुत बड़ मनई हो जाए, जब उनको बेटा वो कमाई है, पतोहिया कमाए, और एक साल जानो कहा थी भाग कमाए गए, और पतोहिया कहे है कमाए के बढ़िया झक्कास घर का दुई तल्ला बनवाए यहाँ, और नचना वचना करावत है, चला देखा जाए कैसा नचना हुआ था। अब आई तो भाई हम नचना फचना ना जानी के का कहा थी। अब वह कनिहा हमारा हुआ पतरका, भाई अपने सबके जमाना में नचना फचना केहू के भवाई नहीं रहा, के का कहा थी नचना, चला देखा जाए तो। ए अम्मा, जा गाँव में सब जनी के नाचे चाहे बुलाए रहा, सबकी तो एक ना के लहंगा, चुनरी लहंगा लाए हैं, सब जनी एक ना के पहिरी है, सब जनी महारे पावरे नाचे, नाचे गाँव में खूब एकदम धूम मचावे, दुई तल्ला घर बन गवा बा, घर भोज हुआ था भाई, नचना कराई गई। अब हमका जाए के बाद ड्यूटी पे, फिर एक साल के बाद ही लौटब। का कहा था दुल्हनिया, सबकी तय लहंगा चुनरी लाए है? हाँ सासू अम्मा, सबकी तय एक ना के लहंगा चुनरी लेके आए हैं हम। भला आई सासू अम्मा सबका, सबका कह दिया घर में चले और लहंगा चुनरी सब जनी पहिरे और नाचे, बढ़िया झक्कास गाय गाय। आई गो बड़की बूढ़ा आई गई, चलो चलो अंदर में लहंगा चुनरी पहिरा, जल्दी तैयार हो जा। चला हाली हाली नचना हुए, गाय गाय सब जनी नाचल जा सासू अम्मा। अरे भाग तोरी के दुल्हनिया, आया बाला का लहंगा चुनरी नाई पहिरा ना बच्चा, आया तारा उमर में अब लहंगा चुनरी पहिरा बा। अब तोहरा सबका उमर बा बच्चा, तोहरा सब लहंगा चुनरी पहिर के नाचा कूदा, हम इहे पहिरे रहब, हमका इहे चाहिए, पुरनिया होइ गया, हम इहे ठीक बात है। चला गाय वाय दिया भाई, नाची ना पाऊ दुल्हनिया, काहे के पुरनिया होइ गया, हाथ गोड़ा पिरात है, हम नाच वाची ना पाई, गावे से गाय दिया भाई। अरे यार बड़की बूढ़ा, गनवा शुरू करा, नाचती हैं सब जनी, गावा तू, काहे हम गाऊ बैठाऊ। अरे ठीक बा दुल्हनिया, गाओ तो है ये। खुशियान भवा देश मोदी बड़ा अच्छा लागे, खुशियान भवा देश मोदी बड़ा मजा आवे, बड़ा मजा आवे हो, बड़ा मजा आवे, खुशियान भवा देश मोदी बड़ा मजा आवे। पहिले नोटबंदी मा लाइन तू लगवाया, पहिले नोटबंदी सब नाचा और गावा। अबहीं तोहरे सब भाई जवान ही है।